कहाँ जाई? उठाओ इसको, उठाओ। भैया, हम घर आइबे भैया, हम नाहीं नहाबे भैया, हमरे ठंडी लागत है, हमें छोड़ो। चुप सारे निके, महीना भर के नहाए ना आया, तुम्हें बिना नहाए छोड़म ना सारे। बहाई दे नहरिया में का, उठाए के। बहाओ, बहाओ। नहरिया। भाग सारे। भैया। बहन चोद। बहन चोद। का रे सारे, सपना देखत रही? हाँ बाबू। चल सारे, आज तोर सपना हम सही पूरा करे दीत है। अरे यार, नाही, नहाए पड़ी। नाही, नहाए पड़ी बेटा। नाही, आज तो नहाए पड़ी। हो देखो, बकवा का मारा था, हो देख। हाँ, हाँ, तो भोसड़ी वाला महीना भर जे नहाई ना तो मार ना खाई। आज तोका नहाए पड़ी। हम नहीं नहाबे। नहीं, आज तो हम नहीं नहाबे, जाओ। साले, हम नहीं नहाबे। हम नहाबे नहीं। चल, सारे कपड़ा निकाल, चल। ना, हम कपड़ा नहीं निकाल। हम कपड़ा तो नहीं निकाल, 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 निकाल। हम कपड़ा नहीं निकाल। कपड़ा नहीं निकाल। हम कपड़ा नहीं निकाल। कपड़ा नहीं। निकाल। बाबू, एक जान लगा, तो बुढ़ौती में फेला। जबरदस्ती नहावा जा रहा था ना वो। हो देख साहब, कितना कपड़ा पहने रे। पकड़ ले। मार के चोदो। जबरदस्ती साबुन नहाई चाहे तो। हाँ, तू चाहे नहा। हम नहीं ना, हम जबरदस्ती नहाओ तो मार दे। का रे, मिर्गी आवत है का? कांपत काहे ही? ठंडी लागत है यार। बघेला चाचा, तोर लइको मिर्गी आवत है। अरे नाही रे, वो एक महीना बाद नहाइस, मिर्गी ना, ओकरे ठंडी लाग है। कहत हई? हाँ? चले के आगे, हम डब्बा में पानी लेके आवत हई। हाँ, हम रस्तवा में मिलित है। हाँ, ठीक है। हाँ। बाबू। हाँ। भगबेलर के लड़कवा के सथवा जात है यहाँ गए। ठीक है जा, लेकिन जल्दी आए थोड़ा है। ओ यार, गाय का पाँव नहीं, लाल का पाँव ठंडी हो रहा है। चल, चल, जल्दी चल, बहुत तेज लगा है। चल, चल, जल्दी चल, ठंड लागत है। कहत हई, हाँ। रतिया के साग भात बना रहा, और मुरई खाई ले रहे, रजइया में रात भर पुर पुर पादत रही, बड़ा गंदा। बड़ा तेज गंधा रहा हुई हो। हाँ यार। हाँ। तब सोचे सुबहिया सब लोग लड़का के साथे हागे चला, तबे कुछ आराम मिली। अच्छा मंटू, एक बात बताओ। हाँ। जब सगवा बताओ खायो रहा, तो ज्यादा तो ना होई रहा? अरे नहीं यार, लेकिन खाए लिहन ना यार। अरे, तू जाने ना हो, घसियटुआ के इतना उगा नाम है, रोटिया रहा, इतना गई नाम, दुई पूरी ज्यादा खा लेना भाई, ऊ मियर गैस बना ली रहा ना, तुझे का होई, तब झर फ्री मिली, तब खाए ना चब्बो, तो तब खाए बाद में गाड़ फटबे करी। चल, चल, जल्दी से अगली बाबू बुलाए कि जल्दी आए, हाँ, हाँ, नहीं तो मरबो करिहैं वही सारे तो। के। जा जल्दी हग के आओ, हमें खाए जाए खाए। अच्छा, कही थे भैया, तब यही हग देत खाए लेता। हमार पानी अड़ाए दे। हम अपने बाबू से कह दिया, हम अग्गे कह रहे, हमार पानी अड़ाए दे। ना पकड़, बुला लेके आओ रहा जी। हमार पानी करके लाओ। हम ना जा भाई। हम कैसे आगे जावे? भैया, अपने बाबू ने ना बताए, हम पानी भर के लाई। ठीक बा, जा जल्दी भर के लावा, हमें आगे जाए के बा। भर के लावा हमार पानी। वही तो है, पनिया लेके आई थे। सारे साथे चला आए हम आगे, हम और फंस गए। बाबू महाराज हमें पेलबू करिए। भैया कहाँ गए? पनिया लेके आवत है भैया। भैया आवा पनिया लेके। हमार पानी अढ़ाई दिन में ना लेके। कहाँ गए भैया? कुछ देखात ना है। हमारा पनिया लेके आवा। हाँ, हाँ, यहीं आओ, जहाँ मलस मिले यारी पुरनकी अड्डवा पा। ठीक बा, आइत है। यहीं बुलाए रे भैया ना मलवा। इतना जल्दी आ गई रे। हाँ भैया, आइ गए, लावा पनिया दा। ले, गइया साफ धोए। हाँ, ठीक बा। चला। मंटू भैया। हाँ। बहुत तेज ठंडी लाग है यार। हाँ। हाँ। भैया, पानी तो भला रहा, लेकिन हम अपने बाबू से बताए दे। ठीक। हम अग्गे गए रहे, हमार पानी अड़ाए दे रहा। ए भैया, मत बताए। ना, हम बताए दे। ना बताए भाई। हमार पानी काहे अड़ाया? हाँ, हाँ, गलती से अड़ा गया भाई। ना, हम बताए दे। हमार पानी काहे अड़ाया? बाबू हमारे बहुत मरिहैं यार। नहीं, हम बताए दे। ठीक बा, नाय बताए। हाँ, हमार दोस्त नाय हो। चल भाई, नाय। ओ बुढ़ऊ, ठंडी बहुत बढ़ गा है। ठंडी ना, हमार लाड़ बढ़ गए। ये तो हमरे जमाना में होत रहा, अब का ठंडी होत है? जब जानत हो, ई कुल उतार के फेंके रहा, बहुत ठंडी होत रहा। लाड़ चाटे क जूता उता पहिन लिया हो। जूता तो पहिन लिहन है, हाँ। जूता शौकीन जूता, हाँ। जूता पहिन लिहन। जी। तोहरे घती नहीं न अपने जमाना में भैया, तो उड़त चिरैया हम पकड़ लेत रहे। बुढ़ऊ, जैसे चिरैया पकड़ ले रहे हो, तो हमार जुझिया पकड़ लियो। लागत है आज ई बुढ़वा दोनों मिला लड़ जइहैं। बुढ़ऊ अब्बे पेल दे तू का अब्बे। ई कौने के लइका है रे, मार चोद, कौने के लइका है रे? बुढ़ौती में सब मारत थी से हमें। अरे, आप अब्बे लड़को अपने बलाई हमारा झाड़ उठा लेता है। देख भैया, हम सबके साथे ना रहिथे गाँव मा, तोहरेन साथे रहिथे। तू बताए देबा तो बाबू ताऊ अरहाना लेके जइहें, तब बाबू हमरे हमका मरिहें। ठीक बा, नाय बताई भाई। हाँ। बाबू नाय लेके जइहें घरे अरहाना। तू हमार सच्चा दोस्त हवा। हाँ, ठीक बा भाई, नाय बताई। ठीक बा भाई, लेकिन तू हमरे साथे नाय रहा था। हाँ, नाय, गाँव लड़के लड़चट्टा है, हम तोहरे साथे रहिथे भैया। हाँ, ठीक बा। हाँ। अरे साला, यहाँ अलग ही हो रहा है। मैं मेरे बाबू मारा था। का भई बाबू? ई सार बुढ़ौती में हमें मारी सी, हमरे गोड़े लुक्की गिरा। एकर इतना हिम्मत? ई सार बुढ़ौती में हमें मारी सी। हमरे दोनों जने अग्गे का चला गए, तोरे दू जने का मरत रहे हो? ई बुढ़वा, ई सार हमें ठंडी के बकचोद बतावत रहा। हाँ? अपने जमाना के ठंडी के बकचोदी बतावत हमें। जमाना के बकचोद बता। हाँ। मार सारे पाड़। तो एका सारे हम बिस्कुटवा ना खवाए रहे, 5 रुपया के। का बिस्कुटवा के हमरे लाड़े, पहले तुम्हें हम छोड़ब ना है। जल्दी मार। के लौड़े, पकड़ मार, पकड़, पकड़ ले। हो देखो, देखो, बपो पुतो लागत हमर जी है, मर जी है। अरे ए, तोरे आपस में झगड़ा न करो, समझौता कइ लियो। आय? ठीक बा, लागत है सही कहत है यार, झगड़ा जिन करते हैं। हाँ, तो उठा, चल बुढ़वन के समझाओ, चल। ए बाबू, ए, झगड़ा मत कर, झगड़ा मत कर। दोनों जन समझौता कइला। लुक्की ना धरे अब। तो तू हूँ बुढ़ऊ, तुम ज्ञान ना पेले हो। हाँ, हाँ, ठीक है, चलो, चलो। ए, ठंडी बहुत बा यार, कैसे चला पतई बीने। जाई बाबू, पतई बीन लाई। बाबू, ना, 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 जा, साले झगड़ा करबो अब भाई। ना, ना, अब झगड़ा ना हो, पार्ले बिस्कुट ना खवाए हरदम मैं। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, जाओ, लेकिन तो जल्दी आयो, पतई बहार के। बहनचोद। आज के सारे ज्यादा पादी बीन लेके जाई, बाबू क हमें जरा गदगद हुई जाए। हाँ। अरे बाप रे, सार हमसे ढेर बीन लेस भोसड़ी का। कुछ तो करे परी, नहीं तो बाबू हमें पेलिहैं। चोराई ली का? हाँ, चोराई ली थे सार, उधरिया ताक के बीने थे लाड़। क्यों रे? जान थोड़ो पाई। जाई थे। पीछे देखो, पीछे। आज इतना पाती, इतना है, ये इतना लिया, हो ही जाए यार, आज बाबू रे, आए ले। बाबू जी के उठा लिया। अब अपने बाबू पेलिहैं, अब हम क्यों रे? का रे मंटू, हमार पाती चुराई थी तैं? नहीं रे, हम तोर पाती नाहीं चुराए हैं। झूठे ना बोल, देख ढेंगुआ सारे, हम तोर पाती नाहीं चुराए हैं, हम आपन इतना मेहनत से बीने हैं कि नाहीं? हैं? चोर बतावत है, झूठ है। तैं सारे हमार पतिया कम कैसे हो गए मंटुआ सारे? तैं सारे तहीं चोराई थी, मानो चाहे ना मान। देख भाई, तोर हम पाती नाहीं चुराए हैं, झूठ नाहीं बोलत। भाई नाहीं हवे? देख यार, तोर पाती हम नाहीं चुराए हैं, सच बोलत हैं। बाबू कसम, तोर पाती हम नाहीं चुराए। तू चाहे जितके कसम खा सारे, तहीं चोराई सी। अरे लाड़ मार, तब पहले से कही थे, तब नाहीं मार, तो हम कही थे नाहीं चुराए, नाहीं चुराए, तब्बो तैं सार ज्यादा बोले लागी सी। अब हमारा भी लोड़ लाट जाबो। सड़ी के, अब तो मरही परी, तब इन्हें ज्यादा बोलत हो। पहले सारे तोर बाबू, मोरे बाबू झगड़ा करी, ते सारे अब हमें मरबे, हमरे खेत, हमरे खरियान, हमरे खेत में पाती बीने आई सारे, ते हमें मरबे। मार, मार, मार सारे, मार। ए, रोक, रोक, पकड़ मादरचोद, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के। मर गया मादर। भैया, ए भैया, मर तो नाहीं गए सार। भैया, ए भैया, मर गए सार, भाग चलो, नहीं धारा 376 लागी, बाबू मार उल्टे पेलिहैं हमें।